ए बड़की भौजी, बनाए बनाए बैठी हयू, खायू आयू कि अबहीं नाई खायू आयू? आओ, आओ चुटकीला बैठो, अबहीं नाई खाइन वाइन, बूढ़ा त अगोरित बाय, अबहीं बूढ़ा नाई खाइन। हाँ त चुटकीला बहिनी, कौनी ओर उपरानियो, आज चली आयु हमरे घरे? अरे बड़की भौजी, निकरेन, ऐसे बड़ा गर्मी रहा घरा, तो हम कहेनी कि तनका टहर आई, अहर ओहर जीवान होई जाए, तो ऐसे हम कहेन कि चली जाई आज बड़की भौजी खिया। अरे चुटकीला बहिनी, बहुत नीक किहू जवन चली आयु। हमहू के नाई छुट्टी रहत है कि तनिका ई घरा में से कहूँ घूम टहर लियाई। कामे काम रहत है, हमें छुट्टिए नाई रहत है कहियो। अरे बड़की भौजी, तू ही बूढ़ा का रोज खवावत हू, ओसरिया जब लाग है तब ललका दखिनाही नाई खवौती, तू ही रोज रोज खवैबो। अरे चटकीला बहिनी, आजे भर हमार ओसरिया बाय बूढ़ा खवावे का। अब बिहान से ही चाहे जाए दखिनहम खाए और चाहे ललकम खाए, एकर जिम्मेदार हम नाई हन। कहो बड़की भौजी, एतना दिन बूढ़ा का खवायु और कुछ भेदभाव नाई लिहु बूढ़ा से कि हाँ चीज बिखै, कहाँ धरे है, कहाँ नाई धरे है? नाही चटकीला बहिनी, एका तो हमरे समझ में नाई आए कि लाओ कहियो बूढ़ा से पूछी, हमरे समझ में नाई आए। ए बड़की भौजी, बूढ़ा के बहुत धन है, तू नाई जानतू, हम जानित है। ए भौजी, गगरा भर चानी के रुपया धरे ही, और गहना का तो वरे नाई है कि केतना गहना धरे हैं बूढ़ा। ए सही में चटकिलिया, सही में हमरे बूढ़ा एतना धरे हैं, त तुहैं कैसे पता है? कैसे तुहैं पता है? अरे बड़की भौजी, ई हमार जनम करम, तो कैसे नाई हम्मे पता है? रे मोरी मैया, हम त कानो कान नाई जान पाएन कि बुढ़िया हमरे एतना जेवर धरे बाय। बड़की भौजी, आज बूढ़ा काई खाब ना दियो, और जब बूढ़ा आवे खाब मांगे, तो उहे चीजी बिखै कई अड़वंगा करो कि बूढ़ा जब तू दियबो हम्मे, तब हम तुहें खाब पानी दियब और सेवा संगी रहा तहार करब। बहुत बढ़िया बताई चटकीला बहिनी, आवे दे बूढ़ा का, अब्बे हम मांगित है, बिना मांगे रहब नाई। आवे दे बूढ़ा का, आवे दियो, आज आवे, तवन से आज हम कुल राज गुलवाई लेब, कुल राज गुलवाई लेब, खाब पानी आज न दियब हम। आई रे मोरी मैया, बुढ़िया हमार एतना धन धरे ही, पाई जाईती तो हम मालो माल होई जाइत, मालो माल। अच्छा बड़की भौजी, तो हम चलित है। ठीक है चटकीला बहिनी, चलो तब फिर मिला जाई। ए हमार मोटकी पतोहिया, लाओ खबा होई गा हुए, लाओ खाई ली। ए हमार सासू अम्मा, तुहैं रोज हम बनाए बनाए खवाई, तहार सेवा करी, आ हम्मे कहियो नाई मेवा खवायु। ए का कहा चाहत ही मोटकी पतोहिया, हम समझन नाई। अरे सासू अम्मा, एतना तू गहना वहना धरे हयू, लेकिन कहियो नाई कहियो कि हलो मटकनो पहिर लियो, तुहैं बनायन खवायन, सेवा सत्कार तहार किहन, जौन कइ पाइत है, लेकिन कहियो न दिहू तू अम्मा। मोटकी पतोहिया, धरे तो रहबै किहन चीज बिखैया, बहुत धरे रहन, लेकिन तो एक साल चोरी भय, कुल चोरवे उठाए लइ गे, कहाँ बचा, एक्कहु चीज नाई बचा। अरे ई बुढ़िया भतार काटी, दिए के मारा बहाना बनावत ही बहाना, कवन मेर के बहाना करी कि मटकी के न दिए के पड़े। अरे मटकी पतोहिया, जल्दी खबवा निकार, बड़ी जोर भूख लाग है। ते का जनी का बाती में बात चीरत है, हम्मे वही में खाए का भुलवाए देबे है का रे? ए बुढ़ंचो, जहुले त हम्मे देबो न चीज बिखैया, तहुले त ना हम खाब और ना खाब दियब। चलो ई लागे निकारो, कहाँ धरे बाटू? हम्मे दियो ई लागे, तब हम खाब निकारब। अहि रे मोरी मैया, कैसे मटकी जान गए कि बूढ़ा एतना धन धरे हैं? हाँ तो बूढ़ा चलती है, देती है हम्मे धना कि चूल्हा में पानी नाई देई। अच्छा चल मटकी पतोहिया, जौन धरे हम तोका तौन दे दी, चल। ले रे मटकी पतोहिया, जेतना रहा चीज बिखै, लायन हम कुल धई दिहन। अहि रे मोरी मैया, एतना है गहना बुढ़िया हमरे धरे रही। ए ललका जिज्जी, कवन बूटी सुंघाए दिहिन मटकनौई कि बूढ़ा कुल धना देह दियत हैं? ए दखिनाही, मटकनौ का ना कुल लियाइ दीन जाई, हमरो सबका हिस्सा हुअत है। अरे मोरी मैया, हमें तो एतना धना बुढ़िया दई दिहिस, हमार तो बल्ले बल्ले होई गए। मटकी पतोहिया, ई पुश्तैनी हार हुए, ई हमरे नतोहिया का दिहु, नतोहिया का। अरे अम्मा, तहार हुकुमी सर आँखों पर, जौन जिज्जी, चलबो कि यहीं खड़ी रहबो? हिसाब लिए नाहीं चलबो? अच्छा सासू अम्मा, लइ जाई हम थैली कुल, नाहीं अब्बे ललकी दखिनही आई जइहैं। हाँ, लइ जा मोटकी पतोहिया, लेकिन संभार के धरे, सिरजि के रखे रहियो। रे मोरी मइया, एतरह सिक्का, एक सिक्का जो भजाए लियब, तो एक महीना हमार आराम से निकरि जाई, चाहे मुर्गा मछरी खाई, चाहे चाउमीन, समोसा, टिकिया खाई। हाँ ललका जिज्जी, जब मोटका कुल सामनवा लइ गइहैं, धइ लेहैं, तब तू अगवा निकरबो? रुक जा, रुक जा, दखिनही चलित है। जाओ ललका जिज्जी, तू यहीं खड़ी रहा, हम जाइत है आपन हक माँगे। अब भैया, बर्तना तो लिहिन और तू दिहियो, और हमरा सब कहाँ चली जाई हिस्सा लिए? हाँ बुढ़ंचो, वही मोटका न तुहे बनावत खवावत रही, वही तोहार सेवा करत रही, सारा गहनवा वन्हे उठाए के दई दिहियो, और हमें सबका नाई चाही, हैं? हमरे सब नाई बनायन खवायन? ए ललकी दखिनही, बूढ़ा हमरे ऊपर खुश भई है, तब दिही है। आई दे के हम बूढ़ा के सेवा पानी किहन है, मिजत सारत रहन, नीक नीक खा पानी खवावत पियावत रहन, उनका ओढ़ना बिछौना लगाए दियत रहन, तब बूढ़ा हमरे ऊपर खुश भई है। अहि रे मोरी मइया, लागत है हमरे घरे महाभारत ठन जाई। ललकी दखिनही, ललकी दखिनही हम्मे कूट डरिहैं, कूट डरिहैं हम्मे, मोटकी का कुल दई दिहन, हमरे गलती है। रुक जाओ बूढ़ा, तू गई हो सठियाए, अब हम तोहार बताइत है। ए मोरी मइया, हमार पतोहिया आई, हमार गोड़ छुअत ही। दखिनहिया, हिच बुढ़िया के गोड़वा, टेंगरिया, गद्द से गिराए दे, गद्द से। हाँ बूढ़ा, तोहार गोड़ छुईत है, रुक जा, अब तोहार आरती उतारित है, रुक जा। अरे मोरी मइया, ई का करथे दखिनही, ई का करथे दखिनही? हे घुघुट्टाही, छोड़ दे हम्मे, छोड़ दे हम्मे। ले चली था बूढ़ा, ले चली था तुम्हारे पथरहवा सड़किया पर, घिर्रावत, घिर्रावत। लाओ, लाओ दखिनही, लाओ एक टंगरिया तै पकड़, एक टंगरिया हम पकड़ी। ए बूढ़ा सुधरिहै नाहीं, सुधर नाहीं सकती ए बूढ़ा। ए मोटकी पतोहिया, हम्मा बचाए ले, तैका कुल दई दिहन धना, कुल दई दिहन तहिका। आई हम का करी बूढ़ा टूढ़ा, पतोहिए तोहार हुए, चाहे मारे, चाहे गरियावे, चाहे घिर्रावे, हम का करी? लाओ दखिनही, लाओ, लाओ हमहू घिर्राई, लाओ। लाई था ललका जिज्जी, लाई था। हे भोले बाबा, हम्मा बचाई लियो, बचाई लियो हम्मा। हे बूढ़ा टूढ़ा, तू दखिनही के हाथ से अब बच नाहीं सकती हो, बच नाहीं सकती हो अब। छोड़ दे, छोड़ दे ललकी दखिनही, छोड़ दे, बहुत दरिया लागत है, बुढ़िया चिल्लाती है। ए मोटकनो, जहाँ बैठी है वहीं बैठी रहो, कुल धना पायो, लइ जाओ धरो, अब बूढ़ा का लइ जाए तो बहाए आई, बहाए। अरे हमार बच्चा छोड़ दियो, अरे हमार पतोहिया छोड़ दियो, छोड़ दियो ना घिर्राओ हमार बच्चा।